का हुआ आसिफ? क्या मछली मारा यार? अरे, सुबेरे से आए, एको मछली नहीं लगी भाई साहब। सवेरे से आया है? हाँ। अरे, घर और कमो करे है कि सवेरे चला आया मछलिए मारे? अरे, का करी भाई, करे नहीं कमो, मेहरारू अलग फोन करत है। अब सोचत ही मछली मार ली जाई, अगले सलिया आ रहे, खूब मछली लगी, लइ गए रहे मार के। अब कुछ लगते नहीं है मछलिए। यार, पनिया त बहुत है। पता नहीं का बा। तो आलम भाई का तो मारेन? आलम भाई तो एक हफ्ता से यहाँ पे, रातों दिन रात हैं। अरे यार, खनवा वनवा के लावत हुई? खनवा पता नहीं कैसे का खात हैं, बनावत हुई है तो। एक हफ्ता से बैठा है, नहीं मार पाया। अरे यार, ना मछली मिलत ही है, ना का खाएंगे ही। अब इन्हें से पूछा, ये तो और मेहरारू अलगे हमार फोन करत या बार बार, घरे आव, हम सोचे एक आध ठो लग जाए तो जाई। यार, मछली नहीं लागत, ये हैरानी वाली बात है। पिछले सलिया आ रहे, खूब मछली लगी रही थी, खूब लई जात रहे, मेहरारू हमार खूब खुश भए। अब की देखत ही आवत ही मछली, लौट लौट जाती, मछली नहीं लागत यार। अब समझे यार, एनआरसी लाग गा है, एके वजह से सारी मछली बांग्लादेश में रुक गए हैं।